अरे सोनू भैया, कहाँ जात है यार? अरे तनी जात रहे बजारे जुगनू। अरे कुछ सुने है? का भाई, का सुने है? झिंगना दू चक्का खरीदेस है। दू चक्का खरीदेस है? हाँ। अबे ओकरे चलाऊ ना आवत, दू चक्का का करी सारा? हम्मा ना पता का करी, अपने बाऊ जिद करे रहा, ओकर बाऊ आज ओके दबाएन है। बैक सारे। अरे सही कहत ही यार। रुक, अच्छा देखी। ए झिंगन, झिंगन, ए झिंगना। का चिल्लात है? तै दू चक्का खरीदे है? हाँ। कहाँ बा? अँखिया फूटल सुझात ना बा, हाथी अस कान खड़ी हो। का रे सारे पागल, जब तोरे बहिन चलावे ना आवत तो कौन जरूरी है तू खरीदे करे गाड़ी? का गड़िया मा छुअत है रे? हम धीरे धीरे अपन सीखब ने। तनकी चाबी ला का, अच्छा हम बजारे जाब। चाबी भैया दोस्ती ना बा, हाथ जोड़त हई। अरे साले झिंगना तो हमार पक्का दोस्त है, दे दे। अब लइया बा लड़ा भिड़ा तोड़ ताड़ ले कई बा खड़ी कर देबे। झिंगना साले तोर नुकसान हमार नुकसान, तै हमार जान है, अगर तोके कुछ होइया, तोरे गाड़ी कुछ होइया, तो हम जी ना पाई साले। रुका, अच्छा लेके आवत हई। लेके आओ। तू चले बजरिया? नहीं, हम ना जाब। चल ठीक है, मत जो। हला। ठीक, आवत ही आधा घंटा में। ठीक, आवा। को हमार गड़िया के लइगे? झिंगना, ए झिंगना। का बाऊ? का रे सारे गड़िया कहाँ गए? गड़िया बाऊ सोनू मांग के लइगे ना, बजारे गए ना, बे आवत हैं लेके। का रे सारे नइये गाड़ी तै सोनू के दे दे, अब तोड़ ताड़ के लायक सरऊ खड़ी कर देइहैं, तब का करबे? अरे बाऊ, ऐसन बात ना, हमार पक्का दोस्त है, ओकरे में हमार जान बसत है, हमरे में ओकर जान बसत है। बसा सारे। हमार गड़िया का बा भाई, कहीं पैदल आवत है? अबे झिंगना देख, तै हमार जिगरी दोस्त है, तोरे बिना हम रह ना पाई साले। तो गड़िया का बा भैया, गड़िया बतावा, हम मानत हई जिगरी दोस्त हई। अगर तोरे सारे कुछ हो जात, तब गाड़ी चलावे ना जानते, हम जी नहीं पाई, यही मारे हम गड़िया बेचे गए रहे। अरे सारे नइये गाड़ी तै हमार ले जा बेच दे। अरे चाचा, हमार इतना पक्का दोस्त है, अगर सारा मर गया तो जाना हमहू मर गए, हम जी ना पाई, यही मारे हम बेचे हैं चाचा। जाओ कुत्ता और दोस्ती कर, सरऊ जिगरी दोस्त बनाए रहेन, बेचवा देहेन हमार गाड़ी। एक तो ऐसे सारे से हम इतना उबियाई है, जेकर कौनो बात ना मारे बा, हमार जिंदगी खराब कर दे देबा। साला सुबेरे से निकल जाई, शाम तक पता न रही कहाँ रही, हमें पता न चलत कहाँ घुमाला साला। का भाई चाचा, के इतना गुस्सा थे हो? का करबे गुस्सा थी बतावा? अरे मर्दवा पूछे नहीं का करब? तै सारे मारे है, हमरे लड़के खराब कर धै दे है और कहत है के के गुस्सा थे है? तोहरे लड़के खराब कर दे है? ए तै सारे एक नंबर के बेवड़े बाज है, उहुक बेवड़ा बनाए दे है। चाचा, हम दारू पिए छोड़ दे, हम दवाई वाई करे है। दवाई करे है? और का, हम छुईत ना दारू, तू पिए के बात करते हैं। ऊ कहाँ बा? वहीं जहाँ हम पी ले, वहीं पी गिरा, और कहाँ बा? चल दिखाओ कहाँ पी गिरा होई। चलता कहाँ है? चल। देख ले चाचा, तोहार लड़का ये पी के सुता बा सारा। झिंगना, ए झिंगना। का बाबू? ओ सारे बेवड़ा मारत है, हमार गाँव में बेइज्जती कराए धाई देत है, साला हमहू गिरावत है। ये देखा, ये चूतिया देखा। सारे नहीं, उठ सारे, उठ, उठ कुत्ता सारे, उठ, बेवड़े बा सारे नहीं तो चल घरे आ सारे, मार के तोड़ यहाँ तोके हम। का करे घरे लियाई चलता, जहाँ से हम दवाइयाँ कर दी, वहीं से कर दवाई करा दे, मर्दा दारू छोड़ दे। दारू छोड़ दे? तब का? कहाँ से करे रहे दवाइया? हाँ, चला दिखाई कहाँ से करते हैं। चल वहीं लिया चलत है, भले 10-20 हजार लागी। ए बाबा। हाँ बच्चा। ए, ये चाचा के लड़का हमरी के ना बहुत बड़ा दारूबाज निकलिए। जैसे हमार दरुआ छुड़ाया है बाबा, वैसे यहू दरुआ कौनो दवाई दे छुड़ाए देते हैं। अरे बच्चा, जब हम तोहरे अइसन बेवड़ा के दारू छुड़ा दे, इनकर का औकात बा? लेकिन चाचा, तू हमार दवाई ना इन्हें पिया पइबा। काहे बाबा? बहुत महंगी दवाई बा चाचा। अरे, कै लाख के दवाई है तोहार? चाचा, एक खुराक 500 रुपया के बाटे। अरे, एक खुराक 1500 को, तबो हम पिवाई बाबा, हमार लड़का दारू छोड़ दे, ई कितना बढ़िया बात बा। ठीक बा, लइया पीछे में दवाई पिया का बा। ठीक बाबा। अरे चाचा, तू मत जाओ, नहीं लइया जा, अगर तू साथे जाबा दवाई काम ना करी। अच्छा ठीक हो बाबा। बाबा, इन्हें दवाई पिया दे। ठीक बा चाचा, तू इन्हें घरे लिया जा, आज के बाद इनका बहुत दारू ना पीहे, बस लाइके दुई बार दवाई और पिया द्या। ठीक बाबा। चला चाचा। ए बाबा। हाँ चाचा। हमरे लड़का के जब से दवाई पिवाए है, तब से ही दारू शराब को लखत ना बा, फिर से दवाइया पिया दे। चाचा, 500 रुपया दे, तू जाने दवाई पिवा दे। ठीक बाबा। ले। अरे चाचा, तू कहाँ जात है? तुम्हें एक बार मना करे है ना, दवाई जहाँ पियावत रुको ना जाइए ला। अच्छा ठीक हो बाबा। पियाए दे बाबा। चाचा लिया के जा, एक बार लाके और दवाई पिया दे। ठीक हो बाबा। हे बाबा। हाँ चाचा। तोहार दवाई बाबा बहुत करामाती हो, हमार लड़का जब से पिए बा, दौड़ दौड़ दवाइया पिए आवत बा तोहार। अरे चाचा, एक एक खुराक और दवाइया पिए दा, आज के बाद ई दारू तरफ तकबो ना करी। 500 रुपया दे। ठीक हो बाबा। जा तू पिया दा हो दवाई। तू कहाँ जात है चाचा, बैठा ही। अच्छा ठीक हो बाबा। बाबा, दारू पियाए दे। दारू पियाए दे? अरे नाहीं चाचा, दवाई पियाए दे। ओहो बाबा, तो हम दारू पियावत है। अरे चाचा, हम बाबा ना हई, इन्हें दारू पिए के चक्कर में हमें बाबा बनाए रहे। बस कर दी ना। अरे सारा उ लोग। कैसन बाबू सोआ है भाई, आराम ना भय का? का अब आराम होई झिंगन, दिनों दिन हमार तबीयत गड़ुआन जात बा भइया। हमार मन एकदम छोटाई बा, हमार मन कहत बा, अब हमार जान बची उची ना, परेशान मत हो भइया तैं। ऐसे काहे कहत है बाऊ? झोला में देखा दवाई बाटे, तोहे पानी लाए के ही रख देते बाऊ। देखा कुल होई बा, पैसा खतम, हमहू जाते कत्तो कमाए धमाए के लेके आई चार पैसा, तब होए पाई दवाई, नहीं दवाई होए ना पाई बाऊ। जा भइया, कमा धमा, जौन करे क होए करा झिंगन, अब का बताई। ठीक बा बाऊ। हे मालिक। का भइया? हमें अपने के यहाँ काम में रख लेते हैं। काम में रख ले? हाँ। अरे यार, हमरे के यहाँ ऑलरेडी एक नौकर पहिले से हो, तोहे कहाँ रखब हम? अरे मालिक, बहुत गरीब है, हमरे बाऊ क तबीयत बहुत खराब बा, हमें कामे पे रख ला, दर दवाई कैसे करब, पैसा कौड़ी एको ना बा। तो यार, कहाँ से रखी रे भइया? हमरे पास एक नौकर पहिले से हो, तोके बतावत है हम। अरे मालिक, कुछ कमे दे द्या हमें, लेकिन अपने के यहाँ रख ला। अपने के यहाँ रख ली? हाँ। जा, अच्छा, जा, काम करा तू। ठीक बा मालिक। देख ले साहब, हमरे घरे में से चोरी के झोला भर के लइ जात भइया। अरे मालिक, झोला भर के ना लइ जात है, तोही कह रहे जितना फटा पुराना कपड़ा हो लइया के पहिन ना उहे लइ जात है। अरे बच्चा, तोहरे जैसन गरीब के हम अच्छी तरह जानी थे, तोहन लोग कवन चाल चलेला। पहिले अइबे गिड़गिड़ा काम मांगबे, काम करे के बहाने घरे में हल जाबे, चोरी के निकल जाबे। आधार कार्ड ले है? नहीं मालिक। देख ले तब आधार कार्ड ले ना, एकर मतलब चोर हो कि ना हो? तोरे जैसन गरीबन के ना बहुत सुधारे बाटी। अब्बा ले चलब थाने में बैठा के 40 लाठी मारब, कुल कबूल देबे। चल सारे थाने में, चल सारे बैठ नीचे। साहब, हमें छोड़ दा, हम चोरी ना करे हई। जब 20,000 रुपया लेकर तुरंत तोके हम छोड़ देत हई। साहब, हमरे बाऊ क तबीयत खराब हो, हमरे घरे 20 रुपया ना हो, हम 20,000 कहाँ से लेके आई? ओकर हम जिम्मेदार ना हई बच्चा, 20,000 रुपया लेके आवा, तुरंत हम तोहे छोड़ देब, नहीं तोहर ऊपर ऐसन केस लगाइब, ऐसन केस लगाइब, तोहर जमानत जब्त हो जाई। साहब, हम आए रहे उनकरी के यहाँ काम मांगे, हम चोरी करे ना आए रहे। हम ओकर जिम्मेदार ना हई बच्चा, तोहे केउ ना बचा पाई अब। ठीक बा साहब, अच्छा कम से कम जा हमरे बाऊ के जनवाए दा, तोहार बेटउआ जेल में बंद होइए। का नाम बा तोरे बाप के? मेलू। रुक, हम जनाए का आवत हई। ठीक बा साहब। चाचा, ए चाचा। का भइया? हम भइया ना बाटी, दरोगा साहब हई। तोहार लड़का चोरी के जुर्म में जेले में बंद बा, ओके आज छोड़ा लेहा। सेठ, ए सेठ। का हो दरोगा साहब? यार, कौने गरीब लड़का के तू चोरी में फंसा दे बाटा? उ बेचारा इतना गरीब बाटे, ओकर बाप बीमार हन, उनकर दवाई ना कर पावत बा, उन खटिया पे कल जात हन। अरे यार, उ गरीब हन, सब नौटंकीबाज होलेन। तोहे अगर भरोसा ना होत बाटे, हमरे साथे चला, अपने आँखी से देख ले। चला। अब आ। को बाबू, आराम बा कि नाय? हमरे आराम के छोड़ा भइया, तू कहाँ जेले ओले में बंद होइए रहा? देखत है सेठ, एकर बाप कितना गरीब है, तू एके चोरी में फंसावत रहे है। का भय और बाबू? बाबू, हमरे बहुत तबीयत खराब हो साहब, तबीयत गए रहे तोरी के यहाँ काम करे। अरे यार, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। यही एक काम करा, 50,000 रुपया ला, अपने बाबू दवाई करा, ओकरे बाद आया हमरे के यहाँ काम पे लग गया, तो हम काम पे रख लेब ने। ठीक बा साहब। चला दरोगा साहब। चला बाबू, अब तोहार दवाई करवाई। चच्चा, ए चच्चा, मेलू चच्चा। का रे भइया? अपना बकरवा बेचिया? हाँ, बेचक त हर भइया। कितना रेट लगाया है? 50,000 रुपया। 50,000? हाँ। कहाँ है बकरवा? वहीं बान्हे है। दिखावा। मर्दवा, हम देखाइब ना, तोहन लोग आया, देख देख, ओके मारे है नजरा के एकदम से दुबरवा दे है यार। अरे चच्चा, लेवे खातिर आए हैं। अगर लेवे खुद बतावा, देखाई भइया, नहीं तो रहे जा। हाँ, चला दिखावा। पैसा लेके आए हैं? पैसा चच्चा बहुत लेके आए हैं। चला। देख ले बाबू, ये हमार बकरवा है। चच्चा, तोरा बकरवा बड़ा कमजोर है। अरे भइया, इतना बड़ा बकरा है, कमजोर है? कितना ले जा, सही सही बता द्या। यार, वही हम कह रहे 50,000 रुपया से कम ना लेते हैं, का सही सही बता दी अब। लेकिन चच्चा, एक ही मसिया मिट्ठी ना होई। तोरे बताए से मिट्ठी ना होई, इतना बढ़िया बकरा है, पूरा जवार में ना है बकरा ऐसन। कमजोर है चच्चा। या टोटा मत भइया, लेवे खत सीधे पैसा दे, नहीं तो अपने घरे जाओ। चच्चा, कुछ कम करके 20 हजार रुपया ले ला। फिर बकचोदई मत बतियावा, हम कहती 50,000 से नीचे ना लेब तो 20,000 में काहे दे दी तोहे हम? चच्चा, 50,000 लायक ना है, चला हमार न तोहार 40,000 रुपया ले ला। हम कहते हैं 50,000 से 1 रुपया कम के ना देब। तो चच्चा, एकर उमरिया होइ गया है, ई मर जाई जल्दी अब। यार बकचोदई मत बतिया, भाग यार, भाग, भाग सारे नहीं तो। का हो व्यापारी, आज खलिए जात है, बकरा ओकरा हाथ में ना ले एको। अरे यार, तोरे मेलू चच्चा वाला बकरवा गए लेवे, उ 50,000 मांगत हैं। 50,000? हाँ। अरे भुरावा बकरवा 50,000 मांगत हैं? हाँ भइया। कितना तू देत रहा? हम 40,000 देत रहे, बतिये करे भी राजी ना हन, कहत हमें 50,000 चाहिए। 50,000? हाँ। अगर कुछ कम करिए तो ले लेबे? हाँ, तुरंत ले लेब। चला, हम देवाती, चला। चला। का हो चाचा? का रे सोनू, तै का ये सारे? अरे, अरे, का बात हो, काहे गुस्सा था ना? एके का करे यहाँ लिया का है? बकरा खरीदे आए हैं। इनके गाड़ी में दम ना, हमार बकरा खरीद ले यहाँ पर। इनका 50,000 रुपया मांगत रहे, 20,000, 30,000 देत रहे। इन तो कहा थे 40,000 देत रहे। ई सरवा का कही, एके हम ना देहे बकरा, सरवा का है, ना देते बुढ़ा मर जाई तोहार बकरा। मरे कहत रहा सारा हमरे बकरा। अरे मर्दवा का करे, उनके ऊपर चढ़ल जात है, दे ना, 50,000 मांगत रहे, 40,000 देत है ने। देख सोनुआ, हम 50,000 से नीचे ना देब, मरे कहत रहा सार, मर जाई का हमार बकरा, हम 50,000 से नीचे ना बेचब। चच्चा, तोरा बकरा केउ लऊ ना पाई हमरे अलावा। तै कैसे लेबे सारे, तै मालिक है हमरे बकरवा के, खियावत पियावत हम आई। पैसा हमार मत देखावा, चला जाए इस कायदे से। चला हो। हे जुगनू। हाँ। अबे मेलू एक ठे बकरा बेचत हन, 50,000 मांगत हन, व्यापारी 40,000 देत हन, कम करते ना 1 रुपया? मैं का करो बतावा? यार कहा था हमें बकरा चाही तो चाही, चाहे जैसे नहीं बकरा देवा दे यार। हमें 10,000 रुपया कमीशन दे, 40,000 के नहीं बकरा देवा दे। 10,000 दे दे कमीशन, चला देवावा। चला। चला। तू 40,000 रुपया दे, तू ने बकरा दे। 40,000 बकरा दे? कहाँ थी दे ने बकरा? तू मैं 10,000 कमीशन दे। ले। बाबू, ये पैसा पकड़ा। कैसन बाबू पैसा पकड़ा? ये हमार बाबू बाटेन। भाई चला के पोज भरे है, 50,000 रुपया अब देहा ने। लावा दे बकरा दे। अरे सर, हमार बकरा खोल ले, ले जाओ। चल रे बेटा। झुनझुनुआ के माई, हम जात हई बजारे, भैंसी के चूनी चोकर आने, ओन्ने निराल भूसा खात हईन, दूध तोड़े चली जात हईन, ओन्ने धोए धाए के छाहे बांध दीत हईन, घर में बैठी मत रहू। ए दुकानदार, तनी भैया एक बोरा चूनी दे दे। चूनी त ना बाटे भैया। चोकर दे दे एक बोरिया। चोकरवो खतम होइए बाटे। को मर्दा, चुनियो ना हो, चोकरवो ना हो, त का गाय गोरू खइहैं, कैसे दूध दइहैं? अरे भैया, इतना महंग होइए बाटे, तू खरीदी ना पइबा। खरीदी ना पाई? हाँ। अरे भैया, कितना महंग होई बा? 1800 रुपया बोरा। का करे इतना महंग होई हो? अरे ऊपर से महंग आवत बाटे, त हम महंग बेचत हई। चला एक बोरिया दे दे। पैसा दे। देत हई पैसा मर्दवा। ए पकड़ा। ठीक बाटे, गोदाम पर से लाद ले। ए दुकानदार भैया, हमार 200 रुपया दे दे। कैसन 200 रुपया? ए मर्दवा, 1800 चुनिया बताए रहा, 2000 रुपया दे है ने। रुका देत है। रुका देत है मर्दवा, बेईमानी करे पुतारी होई है यार। ले पकड़ा। ले पकड़ा, एक तो महंगाई इतना दाबे भाई, 200 रुपया धई लेत। अरे ये हमार भैंसिया कुल घमवा में पड़ी। का रे हरामजादी, भैंसिया घमवा में पड़ी है, धोए छाहे ना बान्हे के। लैनिया हइये ना, टुल्लू चलता ना, कैसे धोई? जनरेटर चलवा ले हो तू। एक ठे लड़का के बुलाए के लेके आए है तो गए जनरेटर चलावत है, तेल ओमा हइये ना, चलुए ना भए। तेलवा ना हो? हाँ। जो डब्बा लेके हम जाई जल्दी से तेल लेके आई, ऐसे ही हमार भैंसिया मर गई है। ए मैनेजर साहब, कहाँ जात है? हम तोरे पंप पर तेल लेवे जात रहे। तेल लेवे जात है? हाँ। चाचा, तोहरे बस के ना हो तेल लेब अब। काहे भैया? तेल बहुत महंग होई बा। बहुत महंग होई बा? हाँ। अरे तेल कैसे बिना काम चली? अब चला या ना चला, अपन नलका चला के पानी भर ले जा, तेल ना मिल पाई। तेल एक रेट तोहरे औकात से ज्यादा होई है। अरे कितना हमरे औकात से ज्यादा होई है भैया, ना ले पाई हम। तो जा वही टंकिया भरवा ला, जब तोहरे औकात से ज्यादा ना हो तो। हाँ ठीक हो, जा, हम तो जाते हैं। ए भैया बहिनी, आवा केरा ले ला हो, एक दर्जन और बचा बा। ए लड़के, तनी केरा दिखाओ। देखा चाचा। कैसे दर्जन देत है? 100 रुपया दर्जन चाचा। 100 रुपया दर्जन? हाँ। इतना महंग काहे देत है? चाचा, हम महंग ना बेचत है, अगमे से महंग मिलत हो तो हम का करी? चल दे दे एक दर्जन। ले पकड़। ए चाचा। का भैया? को मर्दवा हमरे घरा दूध ना पहुँचाए, हमार कुल लड़के रोवत हन, घरे गए का दिन दूधवे चाचा लेके ना आए। नाही, हमार भैंस वैस ना लागत बा भैया, दूध ना दे पाइब हम। अरे चाचा, बहुत जरूरी, बिना दूधे के ना चल पाई हमरे घरे। चले चाहे जिन चले भैया, दूध ना भबरी की हाँ। को मेलू भैया, हमरो घरा दूधवा ना पहुँचाया। भैंसिया ना लागत बा, तोरी की यहाँ कहाँ दूधवा पहुँचाई, पानी पहुँचाई दे। हे चाचा, हाथ जोड़ दे, 1 लीटर दूधवा दे दे, लेकिन दे दे, नहीं तो हमार लड़के बिना दूधे के मर जाइए। देखा, 1 लीटर दूध दे भैया, 500 रुपया ले। 500 रुपया? हाँ। अरे मर्दवा, तोहार कवन खरीद के लावत है, 500 रुपया लीटर देबे? नाही, तोहार डीजल महंग हो, इनकर चूनी महंग हो, उनकर केरा महंग हो, हमार दूध ना महंग रही? अरे चाचा, तू तो अपने घरे पैदा करता ना, हम लोग कतो लेके आई देला ना। एक ठे भैंस बांध के देख ले, कचिया फेंक देबे 2 दिन में, इतनी मेहनत करे खोए ले, घामे घामे ओकर घास काट के लावा, बाला नावा खियावा तब दुहा। अच्छा, एक काम करा चाचा, लावा 1 लीटर दे, हम 500 रुपया देते ही। लाओ तो 500 रुपया। अरे मर्दवा, तो बड़ा गड़बड़ मनई निकरा। बाबू गोड़ धरत हई। खुश रहो भैया, खुश रहो। बैग टांग कहाँ जात है? बाबू, एक ठे कंपनी फार्म भर रहे, उ कंपनी में बहुत कम लड़का फार्मवा भर रहे हैं। आज वही इम्तिहान बा, जाते ही इम्तिहान देवे, भगवान चाहिए तो हमार नौकरी पक्की हो। तोहार नौकरी पक्की हो? हाँ बाबू। जा भैया इम्तिहान दे। 500 रुपया दे दे, किरावा भाड़ा ना बा। 500 रुपया तो ना रे भैया, रुक अच्छा 1 मिनट। ए सोनू। का बाबू? यहाँ आओ। का है? ए भैया, जात बा इम्तिहान देवे के, 500 रुपया दे दे। मर्दवा, हमरे सुरती बीड़ी खाती 1 रुपया ना, तू 500 रुपया देवे का थे? सराऊ चिल्लात है, 500 रुपया दे, उ इम्तिहान देवे जात बा। पैसा ना है हमरे मर्दवा। का रे सारे, तैं अनपढ़ अपना रहिए, सोचत है उहो अनपढ़ रहिए, पढ़ाई लिखाई सारे तोर छोट भाई हो, कुछ बन जाई। अरे बाऊ, हमहीं पढ़ावत लिखावत है, नहीं पढ़ावे के चक्कर में हम आपन पढ़ाई छोड़ दे बिचवे में। तोरे सारे कुछ होते ना रहा कि तैं पढ़ाई छोड़ दे। हम खाली 500 रुपया कामे पर से उधार ले आई, धाने के बेंगा लावे को, जरई लावे को। उहे 500 रुपया भैया के दे दे, जाए इम्तिहान दे, तैं जाए उधार ले ले धाने के बेंगा, जब कमाए दे ना उनकर। बैक मर्दवा, तू तो हमें कर्जवे में डुबोए के मान नावत है। कर्जवे में डुबोए के मान नावत है। हे ले। जा भैया, बढ़िया से इम्तिहान दे, हाँ। ठीक बा बाबू। जा। का रे भैया, इम्तिहानवा दे, कुछ पता चलल? तोसी कवन मतलब है जौन छपटियात है? ठीक है भैया, हमसे ना मतलब हो तो जा। आपन देखा, आपन करा। गोड़ धरत हई बाबू। खुश रहो भैया, खुश रहो। बताओ, तोर इम्तिहान कैसन भय भैया? बाबू, एक नंबर के इम्तिहान बा, हमें नौकरी मिल गए। नौकरी मिली है? हाँ। बहुत बढ़िया बेटवा, बहुत बढ़िया। बाबू, कुल छोड़ा, हमार कपड़ा लत्ता कहाँ बा, बताओ, हम पहन के जाई ड्यूटी पे। अरे, कवन कंपनी ज्वाइन करे, का आजे ड्यूटी पे जात है यार? अरे बाबू, तुरंते जाए के होई। ठीक हो, अपन कपड़ा लत्ता ले ले, जा ड्यूटी करा। सही कहे हैं पुरनिया, जेकरे बदे कुल करा, उहे बाद में तोहे लतखोरवा कही। का रे भैया, झिंगन काहे लौट आए? अरे बाबू, गए कंपनिया में पहुँचे हम 10 मिनट लेट होइए, कंपनिया में से भगाए देन। कहा थे, जब तू पहले ही दिन इतना लेट करते है, तू का नौकरी कर पइबे? का नौकरी कर पइबे? हाँ। का रे भैया, कैसो नौकरी मिलेला, उ हाथ धोइए। का भय? का करबे तू, बतावा, का भय, का करबे? अरे यार, पूछे तो कहना गुस्सात है। नौकरिया छूट के बाद चला देबे। नौकरिया छूटिए? हाँ। अब कहाँ जात है तैं? जात रहे अपने दोस्त के जन्मदिन में। जैसे तैं सारे गोबर सैतत है, वैसे तोर दोस्तो गोबर सैतत होई। नाही बाबू, हम पढ़ाई छोड़ दे रहे, पढ़ लिख के अधिकारी भय बा। पढ़ लिख के अधिकारी भय बा। ए बाबू, चलता तो हम लोग के दुनो बुलाए बा। हमने बुलाए बा? हाँ बाबू। जो तैं मनाओ, हमने ना जाब। नाही बाबू, चल चल, बहुत कह रहा हो। रुक, अच्छा कपड़ा पहन ले, चलत है, चल झिंगना तहूँ। और जुगनू भाई? बढ़िया बा सोनू भाई। अरे बाबू, जौने कंपनिया में हम नौकरिया करे गए, वही कंपनिया के मालिक हई मनेवा। मालिक हई मनेवा? हाँ। अरे सोनू भाई, ई के बाटे? ई हमार बाऊ है, नहीं हमार छोट भाई हो। तोहार छोट भाई बाटे? हाँ। अरे यार, ई तो हम अपने कंपनिया में से सुबहिया भगाए रहे। अब हमरे भाइये के अपने कंपनी में से भगावत है? यार, हमें का पता ई तोहार भाई बाटे, चला के अपने कंपनी का मैनेजर बना देत हई। बहुत अच्छी बात। बहुत बढ़िया सोनू, हम तो सोचे तो एकदम बेकार है, लेकिन तोर दोस्ती इतना बढ़िया बा कि हमरे लड़किया के नौकरी फिर से मिल गए। अरे बाबू, हमारो छोट भाई है, एन का है, इनसे बहुत बड़ा बड़ा दोस्त हमारा अधिकारी है। नहीं मान ये तो के हम सोनुआ। आवा चाचा, केक कटवाइए। ए भैया, आवत जा, बहना ले ले जा हो। ए भैया, केउ बा हो, आवा बहना ले ला। ए भैया, बहनी। केकर बहना लेके आए है यार? ए चाचा, शमसुख लड़िका के तिलक ऊपर अच्छा रहा, बहना लेके आए है। रुका, अच्छा दनवा लेता ही तब ले आई। अरे, हे चंगेरिया ले जा, हम ले आवा दनवा। अच्छा, ठीक। लेके आवा। ले भैया। ला बता चाचा। हे अपन बहना ला जा। ए भैया, केउ बाटे हो? आवा बहना ले ला। भैया। केकर बहना बाटत है भैया? शमसू चाचा के लड़का के तिलक पर अच्छा रहा, नहीं बहना बा भैया। लावा दे बहनो। ए चंगेरिया ले, दनवा लेता हूँ पहले। दाना हम ना लेके आई, हम तुम्हें पैसा देब। लावा पैसवा दे दे। बड़ा घाम होई तो। हले 100 रुपया ले भैया, बहना दे। ले भैया। ए भैया, बहनी, आवा बहना ले ले जाओ। के बा है भैया? केकर बहना बा भैया? हे भैया, शमसू चाचा के लड़का के तिलक पर अच्छा रहा, वो नहीं बहना बा। अच्छा ठीक बा, दे दे। हे ले चंगेरिया दनवा लेता बा। लावत है। लेके आवा, लेके आवा। घामे में जरी आए को थो। ले भैया। ला बता भैया। ले भैया, बहना पकड़ा, हम चली। ए भैया, केउ बा हो? आवा बहना ले ला। ए भैया। का हो? हे चाचा, चंगेरी ले, दाना लेके आवा। दाना ना दे भैया, बहुत महंग पड़ाला, हम पैसा देत हई, बहना दे, हमें केकर बहनवा हो? शमसू चाचा के लड़कियों के बियाह आज ने। को सरवा एको ना बराते जाए, कहबे ना करे। ना कहे भैया। ए भैया, आवा बहना ले ला हो, घाम बहुत तेज है, जल्दी आवा भैया। केकर बहना हो भैया? शमसू चाचा के लड़कवा का आज बियाह रहा। बियाह रहा? हाँ। बरतिया सरवा ना लिया, ये बहनवा चार दाना बंटवावत हो। भैया, ओकर हम जिम्मेदार थोड़ो, ये मैं बहना बांटे, हम बांटे ना, ये चंगेरिया दाना लेके आवा। बहना मैं ना लेबो, हाथ जोड़ थई, तू जा लेके। ठीक है भैया, मत ले, हम बता दे, बहना ना लेन। हे ले भैया, 100 रुपया बताओ, ताई दिन बहनवा दे दे। ले। ए भैया, बहना ले ले हो। अब केकर बहना बा भैया? शमसू चाचा के लड़कवा के बियाह भयल है ना? बियाह भयल है? हाँ। कहो सरवा नेवता एको बार ना देला, बहना चार बार बंटवावाला। अरे भैया, सब जनी एक्के बतिया कहते है, चंगेरी पकड़ा, दाना लेके हम बहना दे जाई। लइका बात है। लावा जल्दी। ए भैया, आवा बहना ले ले हो। अरे, इनके घरे ताला मारल हो। चला तो चली दूसरे घरे जाई। हे भैया, बैना ले ला हो। का हो चाचा, तू यहाँ बैठा है, हम तोहरे घरे बैना लेके रहे। का करी, सुबह में यहीं आए, बैठ गए नेक लगाए। अब केकर बैना बांटत है भैया? समसुए चाचा का, उनके बेटउआ पतोहियन छुट्टी छुटा होइए ना। का रे सारे, छुट्टी छुटा के बैना के बंटवावाला? वो ना बंटवावत हैं चाचा, हम अपने से बांटत है। अपने से बांटत है? हाँ मर्दवा, 1 रुपया बतासा लेके आइला, केहू नगद 100 रुपया दे देला, केहू 200 गेहूं दे देला, बढ़िया हमार धंधा चलत हो। भाग, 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 भाग यहाँ से। सरऊ नहीं तो बैना बांटे के धंधा बना ले। भाग, भाग, भाग। झिंगना, ए झिंगना, उठ सारे। सरऊ नहीं, सुतत है अबहीं तक तू? को मतलब का करी? का करत रहे सारे, सुतत है हैं? रतिया लेट आए बराते से तब सुतिए। बराते से आया सरऊ, समसुआ के बिटिया से रात दिन तू बतियावत है यार। बतियावत नहीं बाबू, हमसे प्यार करी ले, वही से हम बियाह करब। बियाह करबे? हाँ। अपने मनमानी तू सरऊ से बियाह करबे? हाँ, हम करब। रुका सरऊ, हम गवहिया के बोलावत है फोन कइके। गवहिया के बोलावा, चाहे जे के बोलावा, लेकिन बियाह हम वही से करब। रुका, हम बोलावत है, ना ये तू अपने आप सुधर जाबे। अब केकर फोन आई है? ससुर जी, हेलो। हाँ गवहिया। का हो ससुर जी? तू जल्दी से हमरे घरे आवा। ठीक हो, अच्छा आवत है। हाँ, तुरंते आवा। ठीक, ठीक, तुरंते आवत है। रुक सारे, आवत हैं। हाँ, बैठा। कैसन तुरंते बोलावत हैं हमें? का हो ससुर जी, कैसन इतना हड़बड़ाई में बुलाया है? अरे तू भले आई है भैया, एके समझायल सारे के, मार के हाथ गोड़ तोड़ देब, एके इज्जत बेइज्जत के एको पैसा खियाल ना आओ। का करत हो पहले बतावा तो। रतिया रतिया भर सारा एक ठे लड़की से बतियावत। लड़की से बतियावत हो? तब का? सरऊ सुधर जे नहीं, किलाटा बजाए केतना मार जाबे ने, तोहार कई पुस्त बदमाशी ना कर पाई। देखा, कायदे से बोला, ससुरारी में आया, पटक के मरवाए दे, सही हो जाबे। सरऊ नहीं तो हमसे जबान लड़े बे। रुका, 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 रुका। का बोल? पहले 1 मिनट याद के नावा। चल। ले गवहिया, तोरे भी खंबा लेके आई, पहले बैठ के पिया। हम पियब ना, पहले तय बता साले, तय मनबे कि ना मनबे? देखा गवैया, पहिले पी ले, जिंदगी भर हमरे साथे पिए है, ओकरे बाद तू चाहे मान ना, चाहे मार के फेंक दे। हाँ। चल ठीक हो, पियाओ, पिए के बाद का तो हम छोड़ देब का? तहूँ एक पैक ले ले। ना गवैया, आज हम ना पियब, आज तोहे कुल पिए के पड़ी। ठीक, कौनो बात ना, हम पी लेते हैं, लेकिन बच्चा तोहे छोड़ब ना हम। ठीक गवैया। हाँ। अब तय साले बताओ, वो लड़की के पीछा छोड़बे कि ना छोड़बे? अरे पहिले अपने गोड़े पे खड़ा होए सीख ले, नहीं मारे एक तमाचा इसका पर नाच जाबे यहीं। तय साले अपने गवैया के मारे कहा थे? तू एक काम करा, जौन लड़की से हम प्यार करी थे, पहले तू ओकरे घरे चला, ओकरे बाप के समझावा, अगर ओकर बाप समझ जाते तब तो ठीक बा, नहीं तू कहबा हम ओसे बियाह ना करब। चल ओकरे घरे चल। चला। चला, ई पिछवाड़े से ओकरे घरे में घुस जा। अरे सारे, पिछवाड़े से केहू घरे में घुस जाला? समझावे चलते त अगवारे से चल ने। अगवरवा ज्यादा तोहे चीज नहीं है, पिछोरवा कहीं जब उनके घर में हल जाबा, घर में से निकलबा, कहीं हमरे घरे में के हैं, चला। चल। हे बाबू। का रे? ओ, आ तोरे गवैया टनकी से कुछ कह दे, तलवा में रिसियान भागल गए हैं। तलवा में रिसियान भागल गए हैं? हाँ। का करे सारे, कुछ कह दे उन्हें। दोहाई पंचो धौड़ा, हमरे घर में चोर हलिए बाटे। कहाँ बा चोर, कहाँ बा? घर में बा भैया। आवा भैया, पकड़ ले बाटी। मार सारे, मार, बल्ले, बल्ले, मार, मार जूता से। जान से मार नवा सारा, बीच में कांटा भय बा। कैसन कांटा बाबा? कुछ ना मारा, केहू घरे में लगा कांटा ना भय बा। मार सारे, मार, मार। उठा ले चल बाहरे, फेंक सारे के, उठा ले चल बाहरे, पुलिस बुला पकड़ाई। ले चल टांग के सारे बाहरे। अरे सारे झिंगना, ई तो अपन गवहिया हैं। अरे बाबू, तबे तो हम कहते बीचे में काटा बहन, जान से मार नवा। अरे सारे कुत्ता, मरवाए दे हमसे हमरे गवहिया के। कम तू चाचा लखत का मारे लखत। ए, छू दे हाँ सारा लोग तो ठीक ना पाई अब। नहीं, ये सारे हमरे आके सामने से। गवहिया चला।